गद्दी गाड़ू है तो सुत्ता पसरा, मार दे एकदम कहिया टेढ़ होइ गलो। गद्दी गाड़ू नहीं तो पसरा है। बतावा, हमही बासन माजे कई, हम्मे कपड़ा कचारे, बतावा कह दइहे, बासन माजा, खाना बनावा, दू दू ठे भैंस रखले हईन, हमरे जीव के कुल आफत। बतावा, हम का का करब? बतावा, 8-9 बजे वाला है, न बर्तन करे, न कुछ करे, खाली धोबिया आन दे दिहे, बोला कचारा। बतावा, देवरानी कैसन राज आल बा कि देवरानी कपड़ा धोए के। बतावा ले। घरे में रहिहे खाली, मुँह चौधरी से नी बेकार लबर लबर कई के धई दे। का कर, पहले पटक मार दे। खाली है तनी कचार ले। का करी बतावा? दू दू ठे भैंस है, और अकेले कोवर बालब, अकेले गोबर उठाई, अकेले खाना बनाई। हमार मतलब छुट्टी ना, भगवान घरे से मतलब हम हुए। और भाई का बताई, चलिए अब कपड़ा उपड़ा कचार, घाम उतना भल, मौसम बहुत बढ़िया, अब का करिए, उनकी बारिश हो गई। का बोले तो, अरे, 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 हे एकदम पूरा लगा के फैली हो, पानी न भरी का? अच्छा, ये बताओ, कपड़ा बाल्टी कहाँ से गलो? एकदम का सटाए हो? हमरे घर चट्टे मनई आन पानी पिए का तो एकदम अथुआ कपड़वा का छिड़काव चले जा, काहे नलका गड़ौले हो, का सरकारी नलका बा? नलका गड़वा तू गड़वायु का? सरकारी हउवे। सरकारी के का सरकारी है? का दिमाग में खराब हो गया का एकदम से? हमार दिमाग ना खराब, बताओ, हम एक भी नहीं कौन नदी का, कौन नदी का, काहे से बम्बा सरकारी है? अब बंद कर, जा प्रधान को बुलाई ला, तू बहुत जा प्रधान को बुला, जा प्रधान को बुला, जन प्रधान के देख ले तेरे प्रधान का, ठीक है? मतलब तू प्रधान को देख ले। देख ना ले, घूस देख। ई सरकारी सब पानी। चल हटा से पानी इनके भरा था। लो, हम भरे नहीं। ढेर का गगराई मत बोलिए, बताई दे, दीदी लंदन चल जाई, इज्जत बता दे। ना, ना, हमार कपड़ा काहे बे, तो का, हम कचली इतना मेहनत से ओकर फरचौली, तो तुहां फेंका बदे फेंकली? तो हमरे पनिया में छिटका चले, तू हमरे घर में आलन मनई पीवन का? हम पानी गिराई। हे देखला, हे देखला। देखा दीदी, कहा दिला, इज्जत से बोला थी। हाँ, हमका पानी हम गिराई, पानी गिरावा, तू गिरावा। बहुत आगे भाग। हाँ, गिरा था। अब तो हम मारा, बड़ी मार मारा। तू बड़ी मार मारा। अरे, ये देखला। चल भाग, चल, हमें नलका पानी नहीं पी, चल। तू ना, तू ना। हाँ, चल। हमरे घर चार जने आए बाटन। हाँ, ना चला दे, एकदम चला दे। भैंसिया से मोटाए गऊ खाए के। तोर भतरा ना खियात का रे? हमार भतरा तो पूछबा न करे खिया का। हम चला दे, चल। पानी तू गिरा, जितना चलाइयो उतना गिराए। वैसे गिराए, प्लीज, चल। हमसे ज्यादा केकर गलती है? हमार गलती है? हाँ, हमार तो काहे कपड़ा फेंक लिया, हमार पानी गिरे। हम सरकाए फेंके ना। तो कहले तू हटा दे, हम हटा देले होई। हमें जरूरत ना है। हाँ, चल, जरूरत ना, तुम चला। हमें मुँह लगे के ना जरूरत, हम जैसे हाँ, तो चला। जैसे का जगह थू लोग रखन चाटे ना जाए। चाटे जरूरत ना, चल। अगर चाटे बिनु हम यहाँ ना पड़े, उधारू ना है। का दिला? हाँ, ढेर के बढ़ के बोलिहा जिन, इतना बता दे। हमहू जाए ना भाई, जानतू ना बहिन। हाँ, समझलू? हाँ, तोसे कम ना है, तोसे ऊपर दुबर ना है, तोसे चार जगह कहीं है। हाँ, तोसे चार ना। आ, तोसे देखा तो, तोसे मोट है, एक देखा तो नहीं, एक केवनी मारा बैठी जाइबू। अरे, समझू? देखा, तोरा साथ हम चलावे न दे, चल, नहीं तो मार दे, छे, मार देखा, तो मार देखा, हम देख बैठ जाए। हमरे घर माने यहाँ पानी भर देबू कि नहीं? ना भर दे। काहे? ऐसे ही। अच्छा, ये बताओ, सुबेरे बोला कौन जरूरी कपड़ा कचारे का? माने दोपहरे कचारे ना? हमें काम करत तो तोरी नहीं का, घरे में खाली खाए के मिश्रा का, हमारे दू दू ठे भैंस आई, कोयर अकेला बालक खाना बनावे, जो खलिया तब ना 9 बजे तब ना। हमरे घरे काम ना हो। तो हमरे घरे काम ना हो। तो काहे पनिया ना ले, सवेरे में पनिया ना ले गेली? हमार मन जब कही तब ले जाब। हाँ, जब मन कही तब कचारा। नदी के तीरे जा कपड़ा कचार। पानी सब घरे नदी तीरे पानी पिए ले। हाँ, दूसरे हम सरकारी पानी न पिए। कहा दी हमें इज्जत से भर दे, तूने ढकल ढकल बता दे तू। हाँ, भराई दे। चला, तू खइला, हम वैसा खइला देखी। हाँ, चला, न तोही कपड़ा कचरू, न मैं पानी भरा। हाँ, न भरा, चल। चल, जा देखती। ये इतना दावा कर ली, मैं नहीं, हमार बताओ। कपड़ा भर दे, तू का बताओ चलावा, पानी चला देना, हम पानी गिरा के अब जात घरे। इसलिए अच्छा बम्बवा तोड़ के फेंक दे, सबसे अच्छा, न तू कचरबू, न हम भरा पानी। नटिया दबा, नटिया दबा दे, सब मर जा। अरे, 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 हमारा मतलब, ये देखा, इनकर तो कहाँ हट जा, समझू ना, बता दे भाई। ना कोई चौप के मार मार तो हाँ भाई। ये देख ले, मोटकी पैसिया। देखा, देखा, तोरा सब तो पता नहीं कितना दिन चला। अब तो हम चल, अच्छा, ठीक है, वो चल, हट जा, हट जा। हम जाते हैं घरे, हमारे पानी पीऊ जी। चल, अच्छा, कैसे गई नहीं? चला देला दुइया अथवा पानी भरब, पानी भरब ना। आज चला देला, आज हम नल गड़वाए के भरब। पानी सानी न भरब, ऐसा चला देला, आज नल गड़वाए के देखी। आज गड़वा न देली तो कहनी का बहुत नल वाली भई ना। हे, ए सोनू पापा, सोनू पापा, सुनता ना? ए! का हव? आज बहुत जल्दी चला नल गड़वावा। कैसे नल गड़वाई? हम कुछो सुनब ना, आज नल गड़ जाए के चाही तो गड़ जाए के चाही, कौनो हाल में कुछ भी ना सुनब, बस हमें नल गड़ल चाही बस। का बतिया हो, बतिया बतउबू, खाली बस अपने धुने हो? हम बतिया ना बताई, हमके बस नल गड़ल चाहिए बस। अब मैं दवाई करे में बाबू खुदे परेशान है। हम कुछ ना जाने, हमके नल चाहिए। हमार माथा आज बहुत ज्यादा गरम है, बस हमके आज नल गड़ जाए चाहिए और ओकरे बाद कुछ में सुने के ना ना। नल अबे ना गड़े, वहीं सजौती में अबे पानी पिया मैं। हमें सजौती में ना पिए के, हमें लड़ाई झगड़ा ना निक लगत, रोज कचवा बिदवा ना निक लगत, ठीक बा ना? का बतिया हो बतइबू, खाली चिल्लावे करबू? बतिया इहे ना कि जौन कलुआ क माई ना है, तार भौजैया बड़की, जौन पड़ोसिया है, जौन सजम लगवाए बम्बवा। का भा तब? इतना कपड़ा लेके बैठी रही कचारा खातिर, गइली तनी से हटा देली, इतना पे लगी झोंटा ऊपर के मारे, हमारो न खा। बता देती, हमके बम्बा लगल चाहे बस। बम्बा अबे न लगे, अबे हम बाबू को दवाई परेशान कहे, मैं दवाई कर करत हम। तो का करी, ऐसे भी हमके उ लतिया, हम लात खाए से खुदा पतिल का, ये बात ड्यूटी टूट जाए ना, तो हमारा दवाई करे के। तोहार सहूर ना, तोहे के अच्छा लागा, तोहे कहे मिलजुल के पहले काम डकावा, ओकरे बाद तोहार बम्बा लगे। कैसे मिलजुल के हम डकाई काम? हाँ? भगवान तोसे परेशान होइ गई हम, लड़ाई झगड़ा मत करा करा, तोहे एक बार हजार बार कह दिए, पतील के हो, कौनो दिन मार दे, हाथ को टूट जाए तोहार। तोहरे वजह से, तोही जइबा आज के बाद पानी भर, हम पानिये ना भरा जाब। या तक बम्बा गड़ावा, या तो खुद पानी लियावा। पानी तू जाके लेवा कर, अब झगड़ा लड़ाई ना, ना, तोही जा पानी, हम पानी नहीं आना ना जब आज के बाद, जब बम्बा गड़ जाए अपने घरे, वही अपने घरे पानी भरब, ओकरे दुआरे हम न जाबे। पहले बात समझे, तू सब मेहरारू हो, खाली बस अपने सामने देखत हूँ। पैसा कौड़ी के जुगाड़ होए तब तक गड़े, रखे हई गाड़ के पैसा हम। तो उनके समझे के चाहिए ना कि हाँ, पड़ोसी हैं तो मिलजुल के रहे चाहिए ना। टिसाई के मतलब पूरा बम्बा से यहाँ से वहाँ से चला देखाई पहले पूरा कपड़ा छितराना, और ऊपर से छिटका जात कि नहीं पनिया में। ढेर के देखा, हमें तामा झामा मत बतावे, वहीं से कैसे पानी पियत रहे। अब सरकारी नलका हव, आराम से पिए, काम चलावे। प्राइवेट गड़वावे में 50,000 रुपया लग जाए भाई। तो हमें 50,000 रुपया लग जाए, मतलब हमके तो केहू न केहू मारला तो का ओकर अथुआ ना है? का करे तू गए रहो तू यहाँ लड़ाई सवेरे तू? तो पानी ना लिए तो पीतन का? हमार बाबू वाला ना मालूम ना है ना? बाबू रहन कौनो बात ना, चिल्ला मत ढेर के। चिल्ला मत ढेर के, हम पहले बात सुने। हाँ। पैसा कौड़ी बा ना है, नलका गड़ी जाए, हबड़ा मत तू। ना जाने कर्जा उर्जा लेके गड़वा दे, लेकिन हम ओकर शकल नहीं देखा चाहित, बस कुछ ना जाने। अच्छा, तू शकल ना देखा चाहत हो? नहीं। कर्जा ले ले तू, हमको चली फांसी लगाई ले। नाही फांसी लगा ले, भरा जाई चला हम, लेकिन बम्बा मेरे दुआरा चाहे बस, कुछ ना जाने। तू जा अपन काम करा, हमें सुते दे, लगी हो नींद हमें, ठीक बा? तो के काम ना, एक पसरी खा लेला, खाए के सुतल है, जा पानी हम भर के लिए आई, आज के बाद चला ठीक हो, हम ना कहब गड़वा के, लेकिन बस तू कह दा कि आज के बाद तू भर के लिए पानी। हाँ जा, हम ही लेके आई, लेकिन जा तू पहले जा अपन काम करा, नींद लगी, मैं सुते दे अब। हाँ ठीक बा, लेकिन इतना जान ला, एकरे संगे संगे जितना पानी, मतलब भैंसी के जितना पानी लागे, पूरा पानी लिया कर। हम कुल कही दे भगवान, तू जा। तनी से पानी ढोए के परत बा त नखड़ा बतावत हो दुनिया भर एकट है, झगड़ा कइके आवत है कि चैन कइके आवत है? अरे बाप रे, एक बार करे के पड़ी घरे के काम ना तब समझ में आए। हाँ जा तू अपन काम करा, बताओ तो नींद लगे, मैं सुते दे, मैं जा, मैं सटा, कपारे पानी कहली पहले कि वो अलगे अलगे बम्बा गड़वाला। अलगे अलगे पैसे धरे हो तना अलगे अलगे बिदा। ऊ चल जाए, लेकिन एक्का में ना झगड़ा कचाई ना चले, हमसे ई कचाई नीक ना लागत। हम देश भरे के एक्के में चलत बा, तोहार ना चले। दोनों जने के ना समझे को ला, लेकिन उनके समझ में ना आवत। गलती एक्के जने के ना हो, दोनों जने गलती है उमन। तोहू कुछ गलती करे होबू। तो का करी, कितना सही साहब के ना, ऊ चाला, हमसे सह ना जात, बहुत अत्याचार करे हैं, हाँ, जा, जा, नींद लगे, हम सुते थे, सुते थे। बतावत है। बम्बा गड़वा के। नदी गाड़ू है, तू सुत्ता पसरा, मार दे एकदम कनिया टेढ़ हो गल। नदी गाड़ू नहीं तो पसरा है।